खड़ी बा टाटा शैम्पू हमार गोरिया, आइ के बैठ जा। का हो भैया? ए भैया, तो पीछे मुड़ गा। कहाँ यार? डेरवा देहा। यार, ई का बा? मुर्गा या मुरैला या? अरे, मिट्टी के ऐसे बनावा है, डिजाइन या, समझे? डेरवा देहा, का बताई तुमका? अरे, हम जाने यार, मुर्गा या यार। इतना तेज डेराइ गए ना। हाँ। इतना हम पहली बार डेरा नहीं। पहली बार? और का? और बतावा, का हाल चाल यह है? अब चाहे हाल चाल ठीक रहा, चाहे ना ठीक रहा, काहे परबे करे ठीक है। हैं? हाँ। कैसे बोलता है तू? मुँहे से। मजाक करता है तू? मजाक नहीं, सही कहत ही। अच्छा। हाँ। और बतावा फिर, मेला वेला जाता है कि नहीं? वही मेलवा के चक्कर में आवा ही। हाँ। तो के के जाता है मेलवा? तू जाता है? जब आइए तो रहे, पैसा वैसा ले आ। वही चक्कर से तोहे लगा पैसो मांगे आए हैं। हमें लगे आया पैसा मांगे? हाँ। पैसा वैसा नहीं ना मेरे पास। हमें लगे तो पैसा है, लेकिन खुल्ला नहीं है। लावा, हम खुल्ला करवा देते हैं। 5000 के नोटिया है। सब होइ जे, टूट जे। ये का करता? कुछ ना यार, अरे हवा बतासा यार। हवा बतास आटे, बतावता, पादत है, कहता हवा बतास आटे, मुरियाइन मुरियाइन आवत है, कहता हवा बतास है। तोरे घर में और केहू नहीं देखाता है यार? हमरे घर में? हाँ। अंदर आए सब, तो एक नहीं घूमत नहीं ना, सब काम करता है। अंदाजा कबे से आई हम? काहे अंदाजा था तू? अरे देखात ना यहाँ केहू। अरे देखात नहीं ना, काम करता है, तो ही नहीं घूमत आए मामू। और बतावा? और सब घरे पे हैं। तो तू कैसे अकेले घूमत है यहाँ? तो अरे तो का घर भर के लिया ले आई सब यहीं का? अरे हमारा का मतलब मेलवा अकेले जाता है कि घर अब लेके जाता है? नहीं, गौना भर के लिया लेके जाता ही। का बता, जैसे पूछा था जैसे। अरे तो और कैसे पूछे? पैसवा गौना वाले देबे करिए। हाँ, तोरे पास तो पैसा है नहीं। अरे जब गौना वाले के लिया के जा तब पैसवा न देइए। चूटाई करत रहते हैं हम हर समय। पता लागत या धनवा अपन चरा ले आखो। कहाँ धान चरे हम आए? तोहरे बाबू बतावत नहीं कि रतिया जात हुआ सोवत है और सब आए धान चर ले है। सोइत नहीं पढ़ित समझे, बता बता। हाँ, वो तो देखत है जैसे पढ़त है। आँख हरदम उंघाने से लागत है। तो अरे पढ़त रहे तो उंघान न लागे तो और का? यार तोहरे भौजी ना देखाती हैं यार। का करे भौजी के हमरे? नहीं मतलब है। हमसे काम बतावा यार, हम बता देब। वो मेला जाए कहत रही ना? हाँ, कहत तो रही। तो जात हो मेलवा तो हमें साथ चली जाए। काहे तोरे साथ हो जाइए? तब के साथ जाइए? हमरे साथे जाइए, बतावा ता, तोरे साथे जाइए। वो हमसे कहत नहीं। कहे का होत है? तोहरे भौजी हमसे लेकिन कहत नहीं जाए का भाई। हाँ। हमसे तो एको दाई नहीं बताई। का भाई, मूरी खा के आया का तू? नहीं। खाना नहीं खाया का, मूरी वो खा के आया? लहसुन खाए ही। का यार, बैठा पहाड़ कह दे यार तू, तू का नाहका बोलाए ले, चला निकरा। तो नहीं यार, अपने भौजी बुलावता हूँ। भौजी बतावता है। अरे यार, नरक कह दे यार। काहे मुँह मूंदता? इतना विस्फोटक गैस छोड़ता है, का हुए? रहब कि जाब? उड़ी जाब यार। अरे यार तू। लहसुनहट खाए रही ने। और बतावा? ठीक है सब, मऊ जवइये रहे मेला। हाँ? मेला जवइये रहे। मेला जवइये रहे? यार, ये देखा यार, हमार पता नहीं कैसे हथवा फंस गया यार। हथवा फंस गया है? हाँ यार। एक छोड़ा। हाँ। एको सहूरो आए तोरे। हाँ, हाँ। हथवा एमा गोड़वा में डारे यार, तो कहाँ से निकरे उ? ओका छोड़ा, हाथ छोड़ा, हाथ छोड़ा, पहले हाथ छोड़ा। रुका, निकालते ही। का निकरे उ? यार, यार, निकल गया। ई कैसे बा? हाँ यार। एको दिमाग नहीं ना का तोरे? नाही, है तो यार थोड़ा बहुत। आदत है मारे के, बतावा था। तोरे लगे बैठब बेकार है। का भा? इतना विस्फोटक गैस छोड़ता है, बतावा था। अरे त्यार नहीं, अपने भौजी के बुलाओ, मिल ली जाई फिर। बुलाओ। काम बतावा। वह मेलवा जाए क्या है, बस वह जांच पड़ताल कर ली बस। लेकिन उनके साथे अकेले ना जाया, हमहू जाब साथे। और दो चार जने के लिए चला फिर। हाँ, सब चलिए। चला। हाँ। बुलावा यार। उनको बुलावा दे। भौजी, या गिने आया, मेला पूछा था। का भैया? बैठा, बैठा, बैठा। बतावा। यार, ता भैंसिया देखा यार, बच्चा करे वाली है। भैंसिया बच्चा करे वाली है? हाँ। का मजाक करता है? सही, जा देख के आवा। अबे तब इन्हें देखे कोयर खात रही। जा देख के आवा तो, वहीं देख के आए। हाँ। वहीं जाते ही। जा देख के आवा। वहीं आवत है। जा देख के आवा। का हो भौजी? और बतावा, का हाल है? ठीक है भैया। चला ठीक। अरे थोड़ा के और हरिया चलिए बा। का जेठौत ना आई है? बैठू ना ही है। और बतावा, हाँ, घर में सब बढ़िया है? हाँ, घर में तो ठीक है। तोहरे बहुत मजा लागत है, लिए हम चला आई थे और अबे कोई मन ना कहत। हाँ। तो कैसे चले? कैसे चली नहीं, हाथे गोड़े से चली नहीं। अरे, महू जानत ही हाथे गोड़े से चले। घरा पे ऐसा ना, यहाँ का हरदम उल्टा सीधा बोलत रहत है। कैसे चले? तो का करी? कैसे बोली? तो मेलवा जाती है? हाँ, जवैया तो रहे हैं। जाबू? देखा, हमरे वहाँ जा देंगे तो जाबे। के के साथे जाबू? अरे, अपने उनके साथे जाब कि और केकरे साथे जाबे? हम तो कहते हमरे साथे चली चला। बहुत बढ़िया मेला करवाऊ। अच्छा। हाँ। फिर कैसे उनका जुगाड़ लगाई? का बा? का हाँकत या? अरे पता नहीं का बा, बदबू मारत है इतने जोर से कि। कलिया मूरी खाए रहे। तबे तो हइये आटे। दूर रहा तनिके। तो उनका भैया कौनो जुगाड़ लगाए के कहूँ भेज दिया ना। तुहिन बताओ फिर जुगड़वा। दारू उरू पियत है? हाँ, पियत है दरुइया। एक शीशी पियाई दियो, नहीं का दारू पी के टुन्न होई जाए। की लाए दरुइया? हम लाई दे देब। तू लउबा? हाँ। अच्छा। तो मेलवा में का का खरीदबू? लइके तू चलबा खरीदब हम। हम तो यही जुगाड़ से आए नहीं, कमाए के रखे हुई हैं। तो पैसो लेके चलबू, तू का मेलवा घुमाउबे, तो ऐसा तो हमरो काम लगी है। तोरे कहाँ शरम नहीं लागत का? हाँ? हाँ। अरे कौन शरम है माँ? मतलब हम तोहका लइके चली तो हम खवाई पियाई, सामान खरीदी, तो का कहते हमरे पाछे पाछे लाग रहा बस ना। और का? अच्छा। तो जौन तू का मेलवा लाई चलते ही ना। अच्छा। सुना। हाँ। हम चलब का कहते, गाड़ी उड़ी है कि नहीं? गाड़ी? हाँ। एक ठी लड़िया बुक करे ही। लड़िया पर से हम ना जाबे। तो? नहीं। गाड़ी पर से जाके बढ़िया से। अरे लड़िया है, ओमा तेल पेट्रोल नहीं लागे के है, पैसा के बचत करे के है। तो फिर हम ना जाबे। तो का तोरे खातिर हेलीकॉप्टर लाई दी का? लाई दे, वो लाई दिया। हेलीकॉप्टर बैठ के जाइए ये। तो फिर? और लड़िया का भा है? ओ पे हम ना बैठब। इतना बढ़िया बढ़िया साड़ी पहरे रह तो चलब हम का लड़िया बैठ के आए? टाटा शंभू ला दी? नहीं। हाँ। हम सिर्फ गाड़ी चलब बस। टाटा शंभू बहुत फेमस भा रहिस है। अच्छा। और का, कैसे गाए रहे गनवा? खड़ी बा टाटा शंभू हमार गोरिया, आई के बैठ जा। गनवा सही रहा? हाँ, सही रहा, थोड़ थोड़। थोड़ थोड़? हाँ। इतना कहत ही, मारे यहाँ दिमाग खराब करे बाटे। का भा? अरे चला बहरे बताई हम, बहुत हियाँ मारे। खटियो बहरो निकाला फिर, चला बहरो बैठी। मतलब तोरे शरम नहीं लागत यहाँ कहत कहीं? तो? निकाल बताई। अब खटिया निकाला। तू तो कहा कि भैंसिया बच्चा करती है। तो का करत रही से? हुआँ गए देखे तो पूँछ उठा के हगत रही। बता, बता, कितना झूठा होई जा तू। हम कहे का पता बच्चे करत हुए तो। तुका इहो नहीं पता है कि बच्चा करते कि हगत है वो। पता हो तो बताई ना फिर। कैसे बहरवा भाग गया तू? अरे भौजी भगा दी। भौजी भगा दी? हाँ। का बा, मेलवा जाता फिर? हाँ, मेलवा जात ही, कहीं न एक ठी लड़िया बुक करे रही ना, तो कहत ही तो भौजी पे जाबे न करबे। काहे? का ही नहीं कहेगा। पैसवा ज्यादा है ना तोरे पास। का भा? ठीक है, जाया। लड़ियो सही ना है? लड़िया से कहूँ जावा जात है? तब किथे जावा जाए? बैलगाड़ी जाया। बैलगाड़ी नहीं बतावा ता जाबे हम। और का? बैलगाड़ी से ओकर नाधा सार चाहे घचर पैंच, घचर पैंच करत जाए तो महीना भरे पहुँचबे कर, तब तक का सार मेलवे खतम होई। नहीं तो का जानता है, तू वहाँ जाता है, एक दिन पहले न जाके पहुँचा फिर। तो वही बतवा रही ना। चला ठीक है, जा। भगाए दी जौन। तो हम का करी, भगा दी? भले भगा दी, वैसे सहूर या तो है। बोलावा फिर। अब हम का बोलाई? ए भौजी, आई नहीं यार अबे। अरे तो भगाए दे, तू का ही है वे? बोला के देखा एक बार कि जान आवत हो तो आई है। यहाँ तो गई। का बाटे? तो चलबू, बुक करे ही जौन। गड़िया? नहीं, टाटा शंभू आ। नहीं, हम ना जाबे। ना जाबू? नहीं, हम दू चक्का जाबे। भैया से पूछे यहाँ, जाती नहीं यहाँ। भैया से तो ना पूछे ही। तब फिर एकदम पूछ लू जाऊ। जाए दिया, बताए जिन अपने भैया से, तोरे बिना जलेबी ले अउबे। हम जलेबी ना खाब। तो का खाबा? हम वहू से अच्छा चीज खाब। का खाबा बतावा? काला जाम खाब हम। चला ठीक है, तोरे खातिर काला जाम लउबे। ई काला जाम का बाटे? ई काला जाम का बाटे? जैसे तहार काला काला मुहना है ना, वैसे करिए लो। कहा थे काला जाम। इनके मुँह खाबे हम? इनके मुहना नहीं कहत है, रसगुल्लवा कहत है। अच्छा, हाँ। मैंने कहते इनके मुँह खाए था। बहुत नीक कहा है। हमार मुँह नहीं छोड़ा यहाँ का यार। हम कहाँ कहते तो मुँह खाए थे? कहा तो वहाँ यार, तहार मुँह खाबे। हियाँ अउबे तो हमार मुँहे खाए डरिहे, फुसलाए के लेके चला जाए। और हुआँ खरीद लीन जा चिटका। का? और लाके दे दीन जा खाए का। अच्छा, मतलब कि हम अपने भैया का चिटका खोबे, हाँ? ताकि चिटिक जाए, हाँ? यही खाते में हम चिटिक जाए, हाँ? बता, बता। बहुत होशियार है। सस्ते में काम चलावे सोचे थे तू। नहीं भाई यही। अच्छा। हाँ। ऐसे लगता है यार तू। चूहट की नहीं। का बता? तो तोहरे किहाँ आउ बेकार है यार। का करे आया? वही तो बुलाए रहे, हाँ? हम कहाँ तुमका बुलाए रहे? तू खुदे आ रहा घेर के, समझे? हम तोहरे चक्कर में ना आए रहे। तो केकरे चक्कर में आए? तोहरे भौजी के चक्कर में आए रहे। भौजी के चक्कर में आए रहे। जात ही। जा। जा, जा, निकल ले। हेलो, नमस्कार भैया, राजवीर रंजीत यूट्यूब चैनल में आप सबके स्वागत है एकदम तहे दिल से भैया। भैया, जो लोग हमारे चैनल में नए हैं भैया, प्लीज चैनल सब्सक्राइब कर लीजिए भैया। और हम आप सबके खातिर भैया एकदम फुल एंजॉय कॉमेडी, अवधी कॉमेडी लावत रहा भैया।